पूरा गांजा बाटे, एक जनी पसरी हईन, इन्हें कि उठ के इहे कुल कई लेई, बहरे चली जइहीं त इनका सब थोबड़ा देख ले ना। अउ घरे रोज गांड खोल खोल नाचत हईन, यही सुमाई अगवारे पछवारे तब नाई। हम बड़ बड़वार है, जिंदगी भर करत चली आए, बिहान की बुढ़ाई जाबे, ये कहिए सीखिहीं? कोहबरे के दुलहिन भई रही क्या? छोट अहिन त ना बोले के मतलब कि खटिंगा चढ़ के दिन रात वही पसरी रहई। सबेरे से उठे गए खेते में छिनारी के 15 ठे बोझ ढोए, लड़किया पड़किया आपन लियाई के घरे आए, माजे धोए, ये खाली पसरे बिदे आई हईन। एक ठे दुई चक्का का पाई गई हईन दहेज में, इनकर एतना रोब बाटे। अपने जमाने में हम एतना सामान पाए, ओकर कौनो गिनती है नाई। नाई बोली त यही के सबे फायदा उठावत हिन। अब हाँ छोड़ दे, गांड पटकत जइहीं। तोने पे इनकर लड़की लड़किया हन पराठ कहीं भातई ली ले, अब आवई कराई। इहे कुल अब हाँ बोली त बूढ़ऊ के नेवल लागे, उनकर लाडली है ना। इही हिकानवा से एक दिन त मना कहत ऐसे पीट ही देई। घरे उकरा, बहरे उकरा, कुल चीजे। आवत ही खेते में से देखत ही, हाँ, तसला परात, कराही डेकची कुल छितरावब सौती बिने। बिने सौती के ऐसी ना होए कई देई। हमार भतरई फूकई लाए बा। कहब चल अलगे होई जो बनाऊ खाऊ, कहे नाही, माई, माई, माई के लेके पिए नदी की गाड़ू, बड़ी नगद इनकर माई अहिन। ई कुल इनाय की कई लेई। अब हाँ चली बोल देई त झगड़ा ही होई। परदेस रहे न तब बढ़िया रहा, गांड पटकत रहिन अकेले। यहीं चली आई है त कुल हमहिन के करे के पड़ता। अब एमे एतना धान नुकसान होता, रोज लई जाए लग जाए बूढ़ा मस कौड़ा तापत हईन, एकर होश चेत नाई ने कि एमे से धान छाटी लेई। जा न बुढ़ाई दाई खाए बिना मर जात जाऊ त कहू। अन्ने के एतना अपमान करत जात हू न त मरिन जाबू बुढ़ाई दइया। इना के पीट पाट के पूरा धान निकाल लेई। एका बिन नाई, सवत जब तक उठे न त कुछ न होए। हमहिन कुल करी 8 बजे सोवई। अबे निकरू नाई। इहे गोदहनिया लेके मारे उहे पिछोड़वा पे सट से ना त लाल हो जाई। चली है ना बही की गौने के दुलहिन बन के। का भा दीदी? कैसन दीदी? अपने मुँहे हमें दीदी जिन कहा कर। जेठान ही लागत है जैसे तहिन हमार माई है। पगलान है, इतना काम धंधा कुल छोड़े है, सबेरे से गए वहीं दसो बीस सब हम बोझ ढोए है, आए त छितराए रहू खाई खाई, माज नहीं सकतू, वही मोबाइलिया चले, दू चक्का पाए हो त इतना घमंड बजाऊ है चबा, ऐसे दतुलिया से। आज मोहनम चौक देबू का? मोहनम नाई तोहरे वहाँ कहवाओ जिन हमसी। हाँ, बैठी हऊ, जा माज ना आवा का? भतारे के लई लई चफनी रही हऊ, हो मेहर बसा है कि रहवा। जब देखा तब छिनरहा एस मेहरारू के लई घुसुरा रहे। बियाह नाई भरा हो, खूब काम करत रहन। जब से तू आई गया ना सुपुनखा, मंथरा कम, ई कुल पिटाए नाई, मन देखत नाई हो कितना धान बा। हाथ पिटतुन बैठे बैठे। तू का करबू? हम जात है लेट आई। लेट आई। हाँ। लेट आई आई हैं इन्हें। तो और का तोरी तरह काम करबे क्या? छिनरियन की ना जौन मुस्की मारत हूँ ना, दतुआ इसे तोड़ देबई। बड़े छोटे को हम नाई ने, ये बूढ़ा सिखाए हैं। अपना एको काम करी ना, तुरंत हम ही जवाब का करबू महतारी, तोहर जियत होते तोहे सहूर सिखौबो करत, माई के त खाई ले गई हो जनमतई ने। बापई भर रहा उड़ू डकू खूब लवंडा लई ले, उहे सिखे हो, इहू आई हो। हाँ, वही होई त जाए बिना नाई ला जातू, पहुँच जाबू कहरौटी। हाँ, देखो तू काहे कौ दिन है? देखी त नाई, उहू चली जाबू, सोचबू कवन फोन आई जाई, बतिया ले। हाँ। हाँ। ये कुल बैठे बैठे तू निहारा कर। निहारबई न का, देखब ना। हम न देखब त के देखे? बिहान के कुछ ऊंच नीच होई गवा त के करे? हाथ कह देबई कि हमें नहीं दे रही बतियाई बदे। त यही त कहबई करबू। हाँ। हमहिन देत ही बतियाई बदे। हाँ, चुप मार के करा काम, हम जाते लेटे, हमार मूड पिराता है। तोहार मूड नाई पिराता। जानू, नौटंकी जिन करू, मूड पिराता झूठ है। जा खांचा भर बर्तन धरा माजा, हम ना माजब। अब लुआट मार दे, जा माजा। ना मजबूत आज चापाउब, चाप लिहू तब चार चूल्हे करब। तू ना देबू ना, तू बहरवा चल जा, हम चोरी से खाई ले। हाँ, और का आवत है, ये तो सिक्के आई है, भौजइयन ये तो सिखाए हैं, चोरी से खाई लिहू। और कान तू बने चली जाबू, हत्तन निकाल के कोने धई के अपन धई के खाई ले। चला ठीक, पउबू तब ना, आजुस पाई जाऊ। आज का ताला मार देबू का? काहे ना मार देबई? अब हट जाओ, नहीं तो ही सटक देबई। हाँ, जाता है, ई पीट के रहा। पीट के रहा। नुमाइश से आई है तू। दुबई से बुर्ज खलीफा तोहरे बाबू के रहा ना, उहीं में बैठत रहू खाली, गाँव के काम करे ना आई हऊ। नैहरे जइहीं त खूब काम करिहीं। महतारी मर गई रही बचपन से, घरे घरे बर्तन माजे हइन, इहे कुल करे हइन, इहे ठकुराइन भई रही भतार गाड़ऊ। हमरे का परी, इहे कइ लेत है, मऊ चलत है बैठब। जब बहरे करब, खेते करब, त ई कुल ना करब। चली बर्तन माजी, झउआ भरे का बा, माज दे, बघाई जा जइहीं। यह छिनार उड़त आटा, एतना के रिसे लागता। जाई रची मोटका मोंगरवा ले आई का, सही रहे कन्नी के यहाँ बाटा यू। एक खाची बर्तन धरब, एंकर बेटो 10 दाईं छितराए रहे, खाई खाई बीनत बीनत हम थक गए। एक त एंकर माई हइन, एंकर खटिए पे खाना द खइहीं तब सोइहीं। अब बिस्तरा लगावा, फिन पतोहू, हे पतोहू गोड़ मीज द, कुल करी। एक जने धान ढोई के आइन, थक गइन बेचारा, चली ओनहु गोड़ हाथ मीज देई, पानी ओनी दे दी, पी उ ले। एतना बर्तन बा ना, देख के गुस्सा लागत छिनारी के। एक झउआ बर्तन खाई खाई सब धरे रहे, कुल छितरान रहे, कबो चम्मच हाँ फेंका रहे, हुआं फेंका रहे। हे, तनी खाना उना देबू? जा तनी अपने माई से मांग ले, देखत नाहीं है का बर्तन माजत ही? अरे बर्तन माजत हऊ, हमहू देखत है, का गोर्रात हऊ? हाँ, देखत है एतना बर्तन देख के हमरे खुदे बीमारी आवत है। अरे राम रे, दकन्नी कैसे तू मेहरारू हो गई, बर्तन देखे तोहरे उ होत आटे है। हाँ, एक काम करता, चूड़िए पहिनबा निकार दे, पहिन ले, सड़ियो पहिन ले, माजा ही धोवा। रच खाना मांगत है तब चूड़ी पहिरबू तू? हम खाना उना ना देब, जा अपने माई से मांग ला। तो का इतना गोर्रात हऊ, यही बती प्यार से बोला कि हम ना खाली है, देखत है बर्तन माजत है। काहे के प्यार से बोली? हाँ? हाँ। नाई काट खाबू का? हाँ, जा चला जा, ना तो भाई बेलो बेलो मारबे अखी। कतौ से खट के आवत, ये गोर्राबू, इना कहू मन से दुआवत, चली पानी दाना दे दी, खाना दे दी। काऊ खटकाया है, दिन भर मोबाइलिए चलावत रह रात दिन ले। तो है भाई, मोबाइलिए हमार आँखें धसा बा। हाँ, मोबाइलिए जिन चलाव करा, बैठा रहा कर आराम से, नाहीं त काम धंधा करा कर। देखा एक अतवार बा, वा कूड़ा कुल फेंका करा। हाँ, खेती में के करे? खेती में के करे? खेती में दीदी खटकाइन है ना। देबू कि ना खाना वाना? हम खाना वाना दे देब, जा निकर खाई, लड़का है का नान के खियाई क्या? हे भगवान, लड़के लाग हई है, हाँ? हाँ। नान के निकाले जाना कोई से बोला, हमरे हाथ गोड़ बा, जाके निकाल लेब। जा तन निकाल ले। हाँ, चला जात है ये। हाँ। मार मनसेधुओ फूकई लाए बा, जब तक एनकर माई न खइहीं, तब तक एनहू न खइहीं। एक खाचा बर्तन धरा बा है, ऊपर से नहू आई गन दिमाग चाटे बदे, खाना दई दे, न जाई के अपने माई से मांग खाई ले, हम देब तबई खइहीं। जन नान के लड़कियां न इनका खियाई, न कहीं ले खाई ले। दिन भर मोबाइल चलाही तब नाय हो, ठिकान ना रहे खाई बदे, नहीं जा तब बोलाओ तब खइहीं। कन्नी कब्बे कहाँ रहन, टहरत रहन, नाई खाई पाइन है। बड़की अम्मी, हला प्रसाद। प्रसाद? हाँ। कजनी के आज भूत परेत लइके चली आऊ है, तोहर माई दे हो एकला बड़की मम्मी के दई देना, साफ होइ जाए, और वही लइके चली आऊ है प्रसाद। जा। अच्छा। खा, हम ना खाब। बड़की अम्मी, भूख लाग बा, खाना दे दे। पूजा में गए रहे, खाना नाय मिले सबेरे। अच्छा, त का करे पूजन चली गए रहू, घेरे रहू? महतारी के नहीं त हऊ जीव चटकिए होबू। तोर माई मर गई, क्या चली खाना देई? कर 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 दिन रात लड़त रहत, का बड़की मम्मी त बोलावत है? रहे देवा कर बोलावे के। कहन आए ने सासू से तोर मोर पतोहू से नाता। इनकर माई कभो बोलवाइए ना, बड़की मम्मी, बड़की मम्मी, कामे भी ना बड़की मम्मी। काल कोने कोने समोसा महतारी बिटी की दाब लिउ छिरकू। उही मार बेटवा खड़ा रहा, जो रचिक छिरिक दे होवा। बैठी है, चली जाओ यहीं से। जाते ही मम्मी के बताइब। जा बताओ तू न, तहार मम्मी का उखाड़ लई। कुकुरिया नहीं ते। चली आई हन बड़की मम्मी के चाटई। इतना दिन नाय बड़की मम्मी के पूछे आइन है। अब हाँ बड़की मम्मी एक लोटा पानी मांग लेही न, त इनकर जरि जाए। आज आई हन बड़की मम्मी के पूछे, प्रसाद देई बड़की। चली अटिए सटिए बांध लेई, काम हमें बहुत बाटई है। दौड़ी आवे का करही, गइन दाग दिहिन तब से छटंका। इनकर सह के ना इहे आदत, ये हमें निक नाय लगत है। कहो ए, हमरे बिटियो काहे मारू है? करे तो का मारे है हम? हाँ, लाते कई ढकेल दो हो। लाते कई ढकेले है? हाँ। एकदम हिप गई है, छनछनी भई है। और कहत रहे कि बड़की अम्मी हमें मार दीन एक झापड़ खींच के। का करे, हमें का मार देई एक झापड़? कब मारे है रे तोका? झापड़ से नाई मारो, हमें लात के ढकेल दो, हम गिर पड़े। सहूर सीखू, जाऊ देवरानी जेठानी में से दिया बार बार चली आऊ। देखो, हमरे बेटी के हाथ जिन उठाओ, समझू कि नाई? हाँ, हाथ उठाए है। कब मारे है रे तोका, ज्यादा झूठ बोलबे? अब हम सही में ऐसे ही की दे भाई। ए, हमरे बिटिया काहे मारू? मौजा तोर बेटो के मारी का? मरतू नाई का? हाँ, मरतू नाई का? बोलाई? बोलाऊ तू ना। बोलाऊ तू ना। अबे काले काहे चाची हमार कान ऐंठ ले रही। हाँ, ऐसे ही मारब, का करबू? या, देखा, बकर दिहू, ऐसे मारब का करबू? त हमहू ऐसे मार देहे, का करबू? हाँ, आज के बाद हमरे बिटी के छू जिन, समझू कि नाई? हमरे लगे कह जी नहीं, लड़की हमें यही नहीं। हाँ, ता लड़के नहीं होतन का हमरे लगे? कहिया गए रहन? हाँ, खाना मांगे आए रहन, मऊ मार देव करी का? खानवा मांगे गए रहन, जौन पनिया पसाए पसाए दे दे रहू। हाँ, तुम्हार बिटी खाना मांगत रही, काहे नाई दीहू? काहे ना? तू का करत रहू? लड़ी ढकेलत रहू का? हाँ। इनकर बिटिया। हे, ई कैसे आग लगावत है कुकुरिया? हाँ, ऐसे लगाए हमार बिटिया आग। ऐसे जहाँ जाऊ दिया बारू, सासू नंद से झगड़ा लगाई देहू। मरबू त बोलन न का? इहे सिखाए रहू, कितना अच्छा जुबान चलत, वाह, वाह। हाँ, त का करे, जैसे महतारी वैसे बिटिया। हाँ, और का, जैसे काका वैसे बिया, हाँ। जैसे माई वैसे धिया। बढ़िया सिखाए रहा, काम आए, तोरे काम आवत ओकर बाकी बा। त और का ना धिराई पुराई जिन सिखाओ, शांत रहो बिटिया, बड़की मम्मी है, कहीं दिन त का बस सही ले। कर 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 कहीं चली आइन, रान परोसी चट चट मार देही तब न जाबू लड़ाई। वही त गड़िये फाट के दोना होइ जात है। गड़िये फाट के दोना। हमहिन के ज्यादा आसान पाए हउ, चली आऊ कर कराई। बड़की अम्मी के लगे जी ना ओकर, समझे कि नाई? अपन घरे में रहा कर। अपने माई के साया के डोरी पकड़ के बैठी रहा कर। हाँ। नहीं त अपने पापा के पकड़ लेवा कर डोरी, फटही चड्ढी। हमेशा नंगा रहत है जवन। ढेर बोलत हऊ, अब तो हम लतियाई जब, समझू कि नाई? तू लतियबू हमई? जैसे बैठी है वैसे अकवरियम भर के ना गोलिया गड़हा में लुकाई देब बहा। हाँ। हमरे मुँहे जिन लागू। इनकरे बेटवा के लगे जिन जाए आजू से, समझे कि नाई? पिए त आवत है हमरे बेटवा के। हमें लागत गांड जोड़ बियाह करी ही बेटवा से हमरे। हाँ। तू कइले? तू कइले। देखा बोली, देखा। बेटवा केतना निक बा। हाँ। ना देखैला, ना ताकैला है। पावत सोई जलाई के। हाँ, सोई। नाई निक बा बेटवा। केहू के छोड़े हऊ? मरतू ने एक झापड़े ने। ले। करे ते हमरे ऊपर हाथ उठाई दे है। ला, ला, कह के, ला। बहुत आसान पाए हऊ। जात है अम्मा के बोलाइ के लियाऊ। हाँ, जाओ अम्मा के बोलावा, तोहे देख ले, उन्हों के देख ले भाई। हाँ, बोलाइ के लियावत है, बैठी रहा। बैठी रहा, नाही तोहे डेराइ जाब, डेराइ जाब हो, तोहे डेराइ जाब। देखा भाग गए हम, देखू। सरकाई ले जाऊ, घरो भरो मिलके त बताऊ। इतनी हलुकार ना यही। ज्यादा अब झगड़ा करिही ना, जवन समूह में पैसा उठा रहे, हमार लई ले रहीन, 23,000 आज तक ना दिहिन, यही लागे मांगू लेबई। सबसे बढ़िया इहे दाबऊ परा बाटई है। चली आवत तहिन गांड जोड़ सास पतो। बैठा अम्मा। हाँ, बैठा अम्मा। अम्मा हो, हमरे ऊपर हाथ उठाइन है। पहिले के उठाए सरे खो अपने बेटा बिटिया किरिया? अपने बिटिया के कसम। पहिले तई ना उठाए है? हाँ, हमरे बिटिया के मारे, हमका हमरे बिटिया के जिन मारा करो, तब से तस तस मार दिन, हमहू मार दे, हमहू मार दिन एक झापड़। पहिले तई मारे है कि हम मारे कुकुरिया? हाँ, हमहिन मारे है अग्गा। तब खाए वैसे ही लात, तब का बोला तहरो? हाँ। ए छोट होए के हमें मार देही, अउ हम सहबै? भले मार दे, तोहर गलवा ही वैसे बा। तोहर गलवा कम चलत ह का? का कम चलत ह, का करी? दुई आटा पुगरा नाई बानू, तब से हर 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 करता हूँ, नींद खराब कर दू मारे। सोई रहे त चल्लात हईन। हम त छिनारी कुकुर ही हई, कुछ करबई नाई करती। सोई के उठे गए भोर डोए, आए माजे धोए खांचा भरे का, नाश्ता बनाई दे, चपाए करे, लड़के लड़की गए स्कूले। ए अम्मा, देखो कितना झूठिया बोलत हन, का खाचल बर्तन माजू हम माजे आए के। उ त तू अबही के माजू रतिया वाला जौन छोड़ के धर रहू सौती बिना। रतिया वाला, बड़ा माज दू की। नाही, तोर भतरा आए रहे माजे, बड़ा माज दिहू की। हाँ, बड़ा माज दू की, राती के हमन खाना बनाई थ, अपने टांग पचार के सोबू। तो का करबू, सबेरवा त हम बनाई थे ना, रतिया के ना बनाबू त का करबू? सोबू का? और का करबै? अम्मा, मैं करे में ना रहब, सीधी बात बताई, सीधी बात, नो बकवास। तो तोहे सबे के अलगे रहे के मन बा त सीधा बतावा एकरे ना। का के रहे कुकुरिया काहे में? हाँ। अम्मा देखा ढकेल दीन है, बोलत नाई है कुछ। हम एकरे काम ना रहब त ना रहब, हम पागल होइ गई है। दिनौ रात पटियाई थी के मारा। हम समझी त चला जाए दे, इनका लड़किया, हमार लड़किया सबेरे रेडी कइके स्कूले भेजब, गाँड़ बाई पसरी रही, हाँ। भतार लइके। सोए न मनई का? सोए न मनई का? 5 ही बजे उठावा तू हमें। जैसे तोर हम कर्जा खाए हई। हाँ, कर्जा। कर्जा तो तई हमार खाए है। 23,000 रुपया हमार लेहे रहे, हम 40,000 समूह उठाए रहे, उठाए के तोहे 23,000 दे दे, हम मांगू है त, हाँ। गाड़ी मटका रहा त द हमार। हाँ, सुना, 10,000 तार लड़के बीमार रहा, ओमा देहे रहे, समझू कि नाई? कब हमार लड़के बीमार रहा देहे रहे? भूल गया का? हाँ, तो 10,000 देहे रहे, चला 23 दे रहे, 13,000 और बचत ना, लिया वही बात पे दे दे। हाँ, तो दे देब आगे पीछे। कैसन आगे पीछे? बोलत कि नाई आगे पीछे बोलते हो, दे दे दे। हाँ, दे दे, तार लग भाग ना जाब, समझू कि ना? हाँ। दे जब हमरे होत देबे। मारत रहबू। ए, आई हैं ढेली ढेर आवे भी ने। हाँ, तब का करे, जब ओकरे होत दे, तोहरे उतलौली थोरो दे। मर पड़ बेटा बिया, वही हाल बा। दुई आँखी कई दू, चैन बनवाई के ओका दे दू, हमें दीहू। हाँ, चैन बनवाए रहन, अपने बिटिया के उठाई के दे दीन, कुल उठाई के दे दीन, बूढ़ा फूकई लाए हैं। कहो। अरे, हमार नुकुरी छुच्छाई बा, नुकुरियो में दे दीन बिटिया के उठाई के। हमें तो कहाँ एका दे है। हमें नाई देन, बिटिया आई रही ना, वही उठाई चोरी दे दीन, सोची न जानी हो। बढ़िया बात है तब ना, जब बियाह गवन होई गे, नंदे के बड़ बड़कवा कई कई दिहिन, कहत रहिन तब ते भतार गाड़व की दहेज लइके खूब कई देत ही, खुशी रहे, बिहान के तोरे से ऊपर न आए। दुनिया भर के हमरे भतारी कमाई लइ लिहिन, बड़कवा बड़कवा हेर के कऊ दिहिन, तब उनकर से के गाँड़ नाई भरत आटई। रोज दुआरे पहुँची रही। एक जनी जइही, एक जनी बोलाए रही, बिटिया बिना इनकर ओथा नाई होत। फोन आए चली जइही नौनिया ने। कन्नी कवन बात इनकर चलत है? सोचत हई सुन लेब हमसे, दाग दे। अब हाँ, हमरे माइक फोन है, बगले बैठन, सटी रही हैं। अब हाँ, कम आवाज का एक बतिया ले, त इनकर फाट जाए। तब सोचे ही स्पीकर में करई। अब अपना बिटिया का है, पढ़ाने, मिसिराने, नौनियाने, कहरौटी, घूम घूम नाच नाच बतियाई ही। बताई, बतियात होई, मार से शिकायत करत होई। तै तो शांत रहो। ई दिन सोचे 13,000 भुलाए जा बाई। उ त ऐसे ऐंठ के निकार, जानो कि नाई? हाँ, दई जब तोरे मुँह फेंक देब, ले जाऊ। हाँ, इही बात फेंक दलियावा। हाँ, तबे नाई बेना मेरे लगे, हाँ, जेकर लगे नाई रहे, तैसे बोली नाई बोला, तोरे बाप पे कर्जा नाई खाए हई, हाँ। बल्कि देहेन हई, तो वही हिसाब से चुप रहा करा। रचिक रचिक बाते पे उठाई ले ही बम्फा। का आऊ लड़ाई है? हमार नुकरी में काने में तुरंत चाहे, ना जा तोर बिटिया के ना जोन देव लग चली आऊ। अब बिटिया तारी दिन भर पहुँची रहत है, तब नाई कहा तू बिटिया जी ना आवा कर, बिटिया वाले तोरे नींद ही नहीं आए, समझू? तू ना जा, तू का नैहरे अपने? हाँ, नैहरे जाए तुरंते फोन के बोला ले, पतोहिया आओ। तब तो तोहर माई देही बड़ा खुशी लागत है। और का ना, हमार माई वैसे सबके माई देथिन, खुशी रहथिन। हाँ, तुम्हार माई देत है, तू उठा के दई देबू अपने बिटिया के। तो तोहरे बियाह में आए रहिन, भात खाए तो न देवात है क्या? कैसन भात खाई? न देवात है, कैतना ना दई जात है, चाहे न नथियो। तू तो एक के सोचा तू कवन बात मिल जाए कि उठाए उठाए बिटिया के दई देई। मनई हमरे से झट झट गदेला होई, हमें कहत है ना ऑपरेशन जिन कराए, होई दे, चार गदेला होई गवा, होबू? क्यों कि का नकुरा पोछ देता हूँ कबहूँ? ऑपरेशन जिन कराए रे, होई दे, होई दे, होई दे। तो होई दे तू न जितना होई। हाँ, होई दे, तू छेड़ होई जाओ, अथवा हाँ, तई बकरी होई जो। एक ही दाम चार ठे बियो। उन्हन कुल अपने नसीब से खइहीं। नसीब से खइहीं। हाँ। इहे कही सोचत हिन ना, हम बतावत ही। हाँ। यही सोचत हिन लड़किया होए, बिटिया बेटवा चाहे जवन होए, हमार बिटिया आए, ओकरे बाद जात की ओका कुछ न कुछ उठाए के इनकर दई देब। हाँ। हमार तो सोड़ धोए बढ़ जाथिन। तब का करब? सोचत हन काजल लगौनी है, दई देब उठाए कुछ काने ओने में के। हाँ, पगलान रहथिन, दिन रात बैठी है, निकुल करैला नाई बाटू अबै तू। आज बुढ़ापा में बैठे बैठे बान नावा करे, खसक खसक का करही? शरीर देखा मोटान चली जाता है खाली दिन रात बेड तोड़त हईन। तू सबे के थबी न हऊ। हाँ, हमसे घरे में करी, बहरे करी, सतकू करी, आराम से तू तो तोहर सबे के लियाई है, खूटा पूजे भी न का? हाँ, नहीं। हाँ, खाए खाए खाली एक इनकर बिटिया आई, आग लगाई चली गई, और ओका दाब नाई लगावतीन। तो ओका का ना देवरान जेठान एक्कई होई के रहत, हमें का बोलाए के लिया हो यहीं? हाँ, होई गयो एक्कई का? एक काम करा ना, हमें और दीदी का अलगाई दे, तू आपन बनावा खाई ही। एक काम कर, तू दीदी एक्कई में होई जा। हाँ। का करे, हम एकरे में ना होबे, गलती से राम राम कान पकड़त ही। हाँ, जिन होती एकरे में होई का आपन दांत तोड़वावे बा का? चट्ट से त मारे से। हाँ। जिन होवा अपन अपन बिटिया बनाई खा तोहरे में केहू न रहे। भतार अपन। हाँ, बिटिया भतार रहे के अपन अलग होइ जा तू ना। अलगे मनई के बा छटंका तो का करे के आऊ है? के खियाए? हम अकेले खाइ लेब। हाँ, त खाइ लो बना कमात के। तोहार भतरा कै रुपये कमात है? घरे त बैठा रोटी तोरता। ना कमाए, हम कमाई खियाऊ। काउ करबे रे? हाँ, जाबे सबके लगे सोई सोई कमाबे का? ई ना करबे, समझू? काउ करबे? के तोका कमवा पर रखे? हाँ, केहू ना रखे, जब घरे घरे झाड़ू पोछा करब। और का करबे? और का करब? अब बोलावत रहीन राहुल के माई हगा धोवे बिने। चली जो। हाँ, मजबूरी रहे, चलिन जाबे। तोरे दुआरे नहीं आऊ मांगे भीख मंगी। इहे करबे, धोबे गड़िए। पुई पुई, ये जिंदगी भर गाड़ धोबे। हाँ, मनई के काम रहे धोए ना का? धोए थइये, हाँ। गर्ज परे चाटू ले। हाँ, तू त कमाता ही हो बैठे बैठे। हाँ। और बता लिया देता ही बा। देत त बटबै की हाँ, तोरे आगे त नाई आवत ही ना चरा फैलावै। हाँ, तबै तू तनवै मारता हो। जो तब ना होई गड़िए धोई दे, हमार 10,000वा दई ना। हाँ, देहे त 10,000, अब कितना लेबू? 13,000 और बचा बजान। हाँ, 13,000 बचा, तुरंत दई देब ना। दई देब ना, कजनी कहिए दई ही। हमरी जान धीरे धीरे साल भर होई गवा। हाँ, साल भर होई गवा। दई दई रोज ताना मारी सब। अम्मा हमें करे माजूस ना रहब, हमार पटे ना ऐसी। एकर बात रहत है, बात एक जर रहत है। आज ई छोट होई के हमें चट्ट से मार देस, आवे द अपने भतारे के बताई के ना। बताई के जे मार बिटिया आए रे, लाते सो का मार दिन, खाना ना आई दी। हाँ, तो तोहरे बिटिया के मार दे, तू हमें मार देबू। हाँ, तो और का करबै? शुक्र मनावा तोहई ना पीटेस बूढ़ा, एक ओरी तो लालई करे टोवत हूँ 3 दिना से, ओहरे कह दे तो टौतई रह जाबू। हाँ, बूढ़ा उसी करता भाई, करत हिन मार खाई ले, का होए? हाँ, अबे कमाई पटके बा, बढ़िया तब लतियावा, इहे तोहरे बिटिया के मार दी, नान को लड़किया, बड़की मम्मी रहीन, उनकर बिटिया नाई हौ, तो तू आऊ, उन्हें मार देहू, केथा भी ना? ला। हाँ? ओनहु थमे मारी ना, बहुत बोलत बोलत बढ़ी जाता हूँ। आगे आगे मरबू बड़वा रही, छोड़ब का, बेइज्जती आपन करउबई। देश दुनिया में सब कहे, "हो, मार खाई के आई गईन।" एक काम कर, तू चले जा नैहरे। हाँ, चली जाबे हाँ, तो करब। जा, दू चार कबहू आउब ना। ए, कबहू जी ना आउ, तोहे बोलउबे ना करब। 2-4 साल पड़ी रहूं। एहर सुन, ना आउबे ना, तोर भैया भौजे पूछत हन, के पूछत है? बताओ। दुइये दिन में फोन करबू, आउब। दुइ दिन बिना जात हो, भौजइये लगत हिन पटियाई करे रगड़वावे लागत हिन। नैहरे कुदही। एक ठे बहिन में तोहार होबई नाई करत बनरी, और केहू का होए? हाँ, तो जाए दे, अपन घरे रहब, अलगियाई जाबई। हाँ, उहू जाए चार चूल्हा करे। अलगिया जाबू। सब थूके ना। हाँ, थूके दीजिए, का थूके को थूके। ते चाटे। हाँ। अलगिया जाबू के थक सहूर बा। हाँ, बनवा खाई खाली बर्तन नहीं माजे के सहूर बा, बस। हाँ। बनवा खाए के सहूर बा। कहाँ से लियाबू कमाई के? आज कमाई कहूँ से लियाऊ? हाँ। चाहे ना रस ना खाब, एकर तो भौजइये कहबई करत है, आई रही चार चूल्हा उहू कराएस। गई रही अपने दुनो भौजइयन कलगवाई देहेस ना। हाँ। जहाँ सुई न माय फारम आवत, इहे ते करे आवत है। इहे इहू सोचे बा, अलगाई के राह सीधा बोले होते, ई सोचत छोट ही बोलत तो सब कहे छोटकी कूदी बा, तो काहे न बड़की है अलगाई। अम्मा तो हमरे में राय खोए रहू नहीं जाऊ ही काम, तहार जहाँ मन करे। हम इनका लेबे न करबै। हम एकरे हाथे पनिये न पियब, एकरे में का रहबै? हाँ, जिन रहू। हाँ। जब ए भगाई देही ने, बुढ़ाई जाबू ना, हमरे लगाबू, मुँह लात मार के निकाल देब, कह देब जा। ऐसन ना बताई ना आए। हाँ, तोरे हियाँ काहे न जही जानता है? हाँ। जौन गाँव गाँव गड़िए धोए बिन रेडी है, हगवा काछे बिन। हाँ, उ टाइमिंगे बताए, खुदे आई ही। दिखाए, हाँ, दिखाए। जब भर जाए ना, खियाए पियाए ले, उ कब जाए, कई पतोह लगे। का खराई? हाँ। पिए तो है, ओगरी रहबू। मर जाबे वही में खाए के तबो न आउब। चाहे उन्हन कुल मरबई करही, नात नचरुआ हमार मरबई करही, तबो न आउब तोरे में। हाँ जी, समझे? तोर छुआ खाई न, पानी न पी, हाथ धोवत हूँ कब? हाँ, हम नाई धोते, धोवत हिन। ए बिटिया, इहाँ आवा। अपने बिटिया गाँड़ धोवाई ले, साबुन साथ धोबे नहीं करी। के आपन कर तू, तो हमका जिन थोपा। लड़कन के गाँड़ धोवत हूँ, हाथ ही नाई धोत। ए बिट्टी रे, चल चूल्हा पोत, हम ईंटा जोड़ के चूल्हा पोते हैं मम्मी। पोते हैं? हाँ। चल तब वहीं आज खाना बने। हाँ। हाँ, ए अपन एक व्यवस्था कर ले। हाँ, हम जौने बनत रहा, हम अपन वही बनाई लेता ही, तू अपन व्यवस्था कर ले। हम गैसे बनाई ले। रानी हऊ तू, सिलेंडर हमार है, चूल्हा उपार के तोहई दे देब। जाऊ वहीं अपन चूल्हा बनाऊ। हाँ, तो चूल्हा हमें दे दे, जा तू गैस ये बनवा। काहे हम चूल्हा तोहई दे देई? तू तो हीरोइन हो, जा भराई ले। चल बेटी, ये तैयारी कर। जाओ गली गली कंडा बिना, बरजब चढ़ के बर्तन कुल उतार ले। हाँ। जोड़ के जोड़ ले। ईंटा जोड़ लेबू तो कंडवा तो लगावे के चाहे। जा कंडा बिना गली गली। ओ, बहुत धरा बा। अरे, एक पलरी ले लू, हमार धरा बा। तोहे बिना ना धरे हई। ना धरे रहबू तो हम अपने बिटिये कह देब, जा ले। हाँ, जा के बिटिये यही सट के जाबू कि नाई? हाँ, जात ही। हमरे बिटिया का जिसबा छू जिन। तोहरे बिटिया तो मुड़िया मसक दे तब ना गदबा। वह जात वा गुच्चिया पछिया ले। चले जे धोती पकड़ता हूँ। दिन रात घूमत रहत हन, कमाए के न धमाए के बैठा हन घरे में, और ए आई हन इतना रोब जमावे। जेकर भतार बैठ बैठ चापत है, उनकर भतार ओकर शांत रहे चाहे। जब देखा तब अगवारे पिछवारे खाली मोबाइल लेके मोदी भा रहत हन, जोगी भा हन। ऐसे खर्चा चले इनकर सभे के। जा अम्मा अपन काम करा, हम चलत ही अपन ये बान्ह के जात ही बनाउब खाब, इनकरे चक्कर में अब हम ना रहबई। जौन बनाए होई अपन लइ लइ चापई। कर, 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 कई के दिमाग खराब कर दे हद गऊ तू सबे हमारा। आए है दवाई लेके, कुल मुँहे में लाल लाल होइ गया रहा, एलर्जी होइ गया रहा। कहे रच के आराम करबे। कालू मारे रही, नाय बतावत हूँ। चोरावत हूँ बहुत तू बात। हमें बतावत रही, तोहे सटके रही, मार बिटिया नाय बताएस का? बड़ी एलर्जी भई है, ओकर खूब तो अपन डालत हूँ। लात खाई लू पतोहू से आग फुलाई दे बा। लिपस्टिक लगावे न भूलई, और कुल भले भुलाई जाई। हाँ बिट्टी, कुल बर्तन धइ ले आवत ही बनाउब। चला जात ही, हम आपन चूल्हा बारई। हमरा संती बनाई दू। काहे जा छोटकी काय में? हम छोटकी फोटकी काय में ना जाबे। बनवाई खोई बनाऊ, नहीं तो हम जवाब दे दू, हम अपन सेक खा लेबे एक रोटी। अलगाई के मन रहा इनका सभी के, तो दुनिया के उटका पुरान नाटक करे हैं। चर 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 कई के दिमाग खराब कर दे हैं। हे बिट्टी, आलू आलू लियाओ चीरी, इनकरे भरोसे थोड़ी न रहबै। अपन बनाई खाई लेब। हले अम्मी। हाँ, ले तै पियाज चीर। हमें का छीले। हे बड़की माई, लौकी हमार भतार लियाई, आलू पियाज हमार भतार लियाई। धर रे, धर, धर। मारा बना तो फाटिन जाबू। चली है चीरई, जा खरीद ला, बात तेता तेता करत हूँ। कुकुरियस। इहा ले चली गन बड़की मम्मी। हाथ का करी ले चली गन, तोरे आग लग गा का, भुखाई गया का? तब का ना, सबेरे से कई बार, दुई बार खाए है, भूख ना लगे? करे आग लग गा तुरंतै, भुखाई गए। रुक, कहूँ जुगाड़ करित है। अपने पापा को बुलाउते हैं ना। तोहे बुलाउतू ना। का करत है ना, कमाते न धमाते न त नाई, घरे हरदम बैठा रहत हैं। अरे कहूँ कबाड़ उबाड़ होए, बेच के लिए यहीं सब्जी उब्जी, बुलाउतू ना। हे पापा! हाँ, बोलाओ, तब ओकरे बाद चाउमीन वाउमीन मंगावा जाए, खावा जाए। हाँ। हाँ। का करे अम्मी अलगाई गए, थोड़का एक झापड़ त मारे रहिन है, वो उठा ले गए उनके घरे छाई छाई कनी का बोलत। का छाई छाई बोलत? तोर जिभिये ललचत का, जाबे का कुकुरिन के नतिन मांगे? कहीं आएगी मांगे, अब झगड़ा कर गई है। सही ले होते रच के। हाँ, काहे सही ले? मेरे बिटी के झापड़ मार दिन एक झापड़। महू कर बिटी के मार दई बा, जाए डाक दे तुरंत लिए चली आए। अबे महू के एक झापड़ मारिन, हम न जाबे उनकरे दुआरे का, भाव कान पकड़त ही। कहाँ कानवा पकड़ू? या पकड़ लेते ही, अब न जाबे उनकरे दुआरे का भाव। हाँ, बुलाओ उनका, ना सुनत है। हे हो, हियाँ आवा। ए तो दिन भर मोबाइलिए चलावत रहत हन, खाई एक दिक्कत नाई, देखत नाई हन कुछ बाओ नाई तबो। हम जात हई बोला के लिए आई। ठीक बा, बोला के लिए आओ। एनहू ना कहीं कुल मिलवन सिलवन लिया के धई देई, ओनहू लेके चली गई। अब हम काऊ बनाई खाई, कुछ नाई। अब ऐसे कटार बैठी छोली, न चूल्हा बारे न कुछ, तब ऐसे बैठी रही। पता न कब अउबो करही। कन्नी कहाँ रहि गए, अबे वहाँ बिटिवा नाई आई बोलाई के। अब हम यही दिन भर बैठी रही। हे बिटियावा, लिया नाई का अपने पापा के? आई गए। का भो? का हो, का बनाई घर में कुछ बाओ नाई? मिलवन कैसन यहाँ बैठी हो? का करी, ऐसे बैठी है। यहाँ मिलवन मिलत तो है? अलगियाई गए, और का भवा? हाँ? और का न? चार दिन आए भा तो है, इहे कुल करे लागू। और का करी? हमरे बिट्टी के झापड़ मार दी, मारी अलगियाई गए। अरे तो रच के सुई सन ले तू। लगू जौन है चार चूल्हा कह दू। हाँ, जा भौजी के पी ले, जा। कैसन भौजी के पी ले? ई कौन बात होत है? तो ये अलगाई ये फाटत है क्या, जर्नी होता है क्या? अरे अबे काम धाम कतौ मिलता ही नाई बाटे है। तुहिन फूकई लाया है ना, कमात होता तब हमें दिन ना देखे के पड़तई। जब कमाब धामाब होई तब रुबाब से रहतू, अलगावतू। हाँ। नाहीं त मुँह उठाए के जौन है चार चूल्ही करवाए देहू। तोसे त हमार जीव उबियाई गयो, अब न कमाबा न कुछ करबा। सब कहत है तार आदमी कमात है, हम कहित हाँ, हाँ कमात है। सबके सामने कह दी हमार बेवड़ा है पति, दिन भर मोबाइलिया चलावत रहत है। जब जानत हू कमात है तब का? हाँ, बड़ा कमात है, काउ कमाई दिया है? काउ लेबू? हाँ, ना एक्को साड़ी देवे ना कुछ। एक काम करा, मेरे घरे चली जात है अपने। हाँ, चली जा। अपने ई कुल सड़िया जौन है, हम तो देवाए रहे बियाह में। बड़ा देवाए रहे, एक देवाई दिए, बड़ा जमा कइ दिए। तोरे नैहरे वाले दे रहे हैं कुल। और का, न हमरे नैहरे वाले कुल देबे करते। जा नैहरे वाले के लेके वहीं चाटा, आऊ जिन तब। हाँ, तो आउब ना, कबो जिन बोला है, समझे कि नहीं? जब हम खूब कमाए लगब तब आऊ। हाँ। ज्यादा पकड़ पकड़ करे है। हरदम आई, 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 आई करत रही, तुतुरात रही है। बोले के सौर नाई ब्याहई है। हाँ, देखत नाई है, तोर पापा है नहीं है। पापा है। हाँ। हमरे तो था ना, पापा है। बिटियो तो बिटियो, महतरियो देखा। हाँ, जैसे माई वैसे बिटिया ना रहे का? और का? उहे कहावत जौन कहावत सहिए कहा बाटे। हाँ, हम जाते हैं। चल बिटियो, अपने नानी खिए चला जाए, इनका रहे दे। जा माई बेटी, जा झोला लेके चली जा। अपन बनाई खाई ही। हाँ, बनाई खा लेबे। तोरे से भरोसे रहब का? जैसे अपना हवाई है, वैसे बिटियो के सिखाए बाटे है। चाचड़े ने। बिटिया हो, हाँ। लौकी ले रहीन, जात रहीन, चीरे गए, छोल लिया है। पापा लिए रहन न में? हाँ, बजारे से तोर पापा लिया रहन, और का? इन्हीं दे देबे, बनवाई बिदे, तब त ऐसे उड़ी। हाँ, मम्मी। ए, अच्छा बउआ, हम सब अलगाई गए। कहाँ गई ने कई टेपरी, ये दीपिका कहाँ गए? गए खेले। खेले? त बढ़िया बना, एक काम करे, बनाई देत ही थोर थोर, ओइसे रहे बनवत रहे, इतना इतना बनवाई के परत रहा। अब रच के बनाउब नगद के, तोहन खूब खाए। खाए बिदा मर जात रहे, दोहरावे कबहू पावत रहा? नहीं मम्मी। तब? तू मम्मी आवत है। आवत है, आवत है, त नीचे मुड़ी करो, ताके जिन झोट नोच लेब। हे हो, दुई ठा लुगा दे दे तू न खाना बनाऊ। के हऊ हो तू? चीन्हे तो ना आई यही तो हई। के हऊ? तो इसे कतौ देखे रहे जैसे, बतावा। के हऊ? उहे हऊ जौन आधा घंटा पहिले लड़ू है? हाँ, हाँ। मारू है चट्ट से? तब से चली आऊ, का लेबू? कवने मुँहे मांगत हऊ? तू तो बनाई खाई लेबू ने। ए, कब्बे भूख लाग, बेटवा नोचता है। त का करी, तहार बेटवा नोचता? पेटवा नोचता, तहार बेटवा नोचता? बोले के सहूर सीखे नाई है इन्हें, चली यहीं बोले बिने। रहित नाई पाऊ एक घंटा, का कुदी रहू? जा। भूख लाग बा, काऊ बनाई? हमरे घर में कुछ बटबई नाई की। करे बिट्टी, तई त ननियौरे जात रहे ना? नाई, हम ननियौरे ना जाबै। चार ठे मौसी है ना, ने झरझरात रहतिन, खाना पीना ना दे, मामी हन ताना मारती। करे, ई शिकायत करते भैया ने ताना मारी। और बतावै दे, कहीं कि चुप, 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 चुप। हाँ, मार, मार, ओकर मुँह तोड़ दे। ये भाई, इतना इनका मारे होइत हम ना, तब तक चली जाती ड्रामा कराई, रड़ाऊ। हम इनके लगे ना रहब, तोहरे लगे रहब। हमरे बिटिया के दूसरे के रेत आई। मन ना हवे, कुकुर नहीं ते। ला, सिखाए हउ ला, खूब कपारे चढ़ाए रहू अपने बिटिया का ना, बिहान की ही तोरे। हई हमरे बिटिया एक दूसरे के रे ताना मारत है तई। तोहार बिटिया नाई है, हम बड़की अम्मी के लगे रहब। बहुत बढ़िया, ला। मोए, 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 मोए। हाँ, तो जे आए वो जिन। मम्मी, हम बहिन खेलब। चुप रहो। ये ला। चुप, पहले पिया छोल, और मुँह बांधे रहे, एको बूंद चुआउत लतिया है। खमच दे लतवा लाई, वे, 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 करे हैं। देखा था इनका बिटिया थूक चुआवत, थूक चुआई दे। ना चुआए, हम लम्बे खाबे लइके, तोहरे लगे ना रहब। ई हमारा ही बिटिया है, एक दूसरे के। बिट्टी, आज बनउबे लौकी क सब्जी, अउ ओकरे बाद थोड़ क रायता बनउब दही के, अउ आलू गोभी क जुसही सब्जी, हाँ। चावल, रोटी, सलाद धौका जाए। हे, थोड़ क मउक दई दू। यही लौकिया फेंक के मारत मुँह फूट जाए। फेंका, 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 हम लोग लेबे। अरे बाप रे बाप। फेंके त लई ले रे, बनई लेवा जाए। इन्हने तनी ललचही हैं कि का कही। तै चुप रहो। हे मम्मी, पियो, चुआ जात थूक पियो। ए दीपका! हमरे बेटा हुआ का करे बोलावत हू है? कुछ नाई। कुछ करिन बिट्टी? आलू चुरा लीन मम्मी। काऊ करू हो देखी? आलू हे चुरा हैं। पिछवा। अरे बाप रे बाप, इहे चरचरई सिखाऊ अपने बिटिया के, अपनी की नाई बनाई देहू। आटा त नाई न त ले लाई जो। हाँ, हाँ। दूसरे के दुखे काम आए हले, हमार 13,000 रुपये भुलाए जिन दई देहे। ए बिटिया, लाई ले रे, देत हन, खरीदे के न पड़े। हाँ, ले ले। और का कुल दई देब का? मरचा देबू, बिना मरचो ही बनउबै का? तब का अलगान रहू, मरत रहू है। मार दे। तौने कहत रहू हम अउरी खेलब, ला देखा। जा। हाँ। मरचवा दुइये दिहू है, एक और दा। हले ले छिनार चोदी ले, कुल ले जो। हाँ, बिटियो ले चल, बनवे के पड़े। लौकिया। लौकियो। ला, भर ले जा तू से कुल। हाँ। दई दू नहीं तब हाँ बताऊ। चल, चल करे हऊ है। ए, बड़की अम्मी दई दे, देखा ता बिटिया है तो ना। का अलगाई जात गाऊ तब? झूठे अलगाई गए। ला गोड़े गिरे। हाँ, हाँ, गोड़े। हाँ, माफ कइ दा। गलती होइ गया। हाँ। का रे बिटिया, माफ कइ दी? माफ कइ दे। चला ठीक बा, माफ कइ दे। अब एक महीना तू अकेले बनौबू, खियौबू, मजबू, धोबू, धान ढोबू, पिटबू, तोहार बिटिये कुल करे, हम सब खाली सोउब बैठब। मंजूर बा? हाँ, मंजूर बा। तब ठीक। करब। के करे इतना काम एक महीना ला? हम माजब धोइब ना। तो का करबे रे? हम ना करब, हमरे बस का नाई बे कुल। तोहई आपन गांड धोआ सब कर। पहले ई देख, बड़ी होबे, बिहान तोर शादी बियाह होए। हाँ। करबे न काम कुछ? उ थोड़े मनई में करू, जानू कि नाई? मजाक ना, ए न इतना खाथिन हे, ई इतना खात है, तू इतना खात हू, हम इतनी खाइत है। तई तो दिन भर पान दाई खात है, छुलुक छुलुक जैसे बकरी भई रहत है। हे, ई हंसत है। हाँ, तो टी टी मारत है, नोर से हंसे ना। तोहर पापा, बैठ, बैठ। पापा। हाँ, तोहर पापा। एकर पापा, एकर। हमार पापा गाँव में गए हैं। गाँव में गए हैं? नाही, इनकर इतने दिन रात खटिया के बाद तोरत हैं, चर्र चर्र कई के। आई गए हैं, संझा होता ना, आई गए हैं। और का ना आई हैं, जा देख तून बैठा। तो ना हमार दिमाग चाटी ने आवत है कसम से। अब चली जाएंगे इसका हता ही। हे ले जाई। तब पहिले तोका कहे मंजूर बा कि नाई? हाँ, मंजूर बा। कुल करबे ना? हाँ। जो तब जो। हाँ। लइके जो। कुल काम धाम करे, माजे धोए एस आपन। कह दे बघाई जाबो। का कहू? मम्मी रे! अरे रे! हे बिटिया! छोड़ रे! छोड़! छोड़ राड़वा! छोड़ राड़ी, छोड़, छोड़। अरे मोरे माई रे, इन्हन देवरान जेठान भाई हैं, छोड़ रे भतरा गाड़ी। छोड़ रे, हे, हे, छोड़, छोड़। करे हे। इनका तो चुरुकिये नोचई, बौरा नहीं है। कैसे रे तेरा मार कई लेता है रे? कैसे मार झगड़ भवा है? यही सब सबत भाई है ना, अपने बेटिये खड़ा के लेहू। नहीं तो बताऊ बा वहाँ तो हई। तमार बिटिया सोचिस खेला बेन करे संगे। ई कवन खेला बा, हई धक नोच लीन हमरे बिटिया के। जितना मारे है ना हम तोसी वसूलब। ए बिटिया। नहीं लग जाऊ। आई मेरे माई रे। हमें मारू तू? हाँ? हाँ? हमें मारू है? हाँ, मरबू है। अरे मम्मी रे। छोड़। छोड़ ताई। अरे मारे माई रे, मार मार नोच नाए जाई आई। करे मटके मेरे ऊपर चढ़ जाबे का? चला बना का? तोर बिटिया हमरे बिटिया के मारेस तब नाई। भले मारेस हमार बिटी, तोर बिटी मार खाए करता बोल करे रही, भले अब मारे। लोकार दे तो पीट के बहाई दे। हाँ, पीट के बहाई दे। मार बिटी वो डंडा लग मार देना सुटुक जाई। ये सड़ जा, अच्छा चली जा। ये सड़ जा। अरे हमार मोरे सब्जी माई रे। पहुँचाई देहू। ना पहुँचाओ, जाते हमार बनाई खाई लेब। बनाई खाई ले ही। उहे चले का जिंदगी भर? तब कहाँ, कहाँ मारिन रे? अरे, फूट गया। फूटी गया? हाँ। हाँ, त का करे लड़त रहू माई? हम सबे लड़ती ना मौसी भाई रहू तब त। देखी। हाँ, लग त गा हमरे बिटिया के। मार दीन कुकुरिया उ लोगी। अउ तू फट फट त मारत हू। वैसे बिट्टी सही करे चचियो के एकदम के है ना। हाँ। मजा आई गया। चल पहले तोर खौरहवा बारन तेल लगाई झारी, भूत भई है। चल। अउ थूका बटोरे रहा कर, तोरे चक्कर में हमरा चुए लागता देख देख के। ही करे हईन, नकरो चुअत जाओ छिन के आओ। कन्नी कैसे हमरे कोखी में पैदा होई गऊ, तोहरे ऐसा न भाव होतन रही होई बहिने सही रह। चल। माई नहीं ते पागल गेगा कन्नी क्या बियाह करत थुक चुआऊ बूते।